बैठी है। आवा हो ललका बहिनी, आवा। कहाँ बहिरी आए परिउ? अरे जिज्जी, खाना बनावत रहे जिज्जी। जाने जिज्जी, गैसिया होइ गए बा खतम। पैसा ना है बा, हमारे भरा ना पाएन, तो ही चूल्हा बनावत रहे खाना। मारे गर्मी के मारे गर्मी, एकदम जीवा कुलाए ग रहा जानियो। तो हम कहन ला बहरवा तिनची जुड़ाए उड़ाए ली। तो देखेन बैठी रहू तू, तो हम कहन लावा चली तिनची जिज्जिन के लगा दुइ चार गाल बतियाउबो करब, वैसे जुड़ाए लेबे। भले गिहू चली आओ बहिनी, तो खड़ी का भा? आवा बैठा, आवा बैठा, बतलावा जाए कुछ। ए जिज्जी, तो केस बैठी है? खाना वाना ना बनावे के बाटे? अरे जिज्जी, बिजुलिया तो बा, तो काहे ना बलफवा वलफवा जलाए है, अंधेरा में बैठी है ऐसे? अरे ललका बहिनी, इहे तो जरनिये बाटे। कुल गा है टिबुलिया पे हुआ, जहाँ गोरुआ बांधा जाते सरियावा बाटे। अब बहिनी एक्को मिला लौट के अउबे नाई किहिन। एक मारा हम बैठी है वैसे। और जानती है बहिनी, और हम बोर्ड वोर्ड कुछ छुए जानित ना है। और तार वार हमरे बड़ी लागत है डरी। और जब उन्हन अब्बे अइहें, उहे लखत है कि आवे तो बलफवा वलफवा जलावे तो खाना वाना बनाई। अरे जा जिज्जी, अरे बोर्डवा मा से बटनिये तो टीपे के बा, हमें डराए वाली कौन बात बे? अरे ललका बहिनी, नाही ललका बहिनी, अरे हम एतना हम डराई थी, एतना डराई थी कि का बताई तुमसे। एक दाईं हम चक्कर में परि गए रहे हुए, तब से हमें उ दिन भूलत नाय। तब से बिजुली चाहे रहे और चाहे ना रहे, चाहे घर में अंधियार रहे और चाहे हम राती 10 बजे खाना बनाई, लेकिन हम बल्ब जलाए ना सकित। अरे जा ये जिज्जी, तू जवन बात किहू। अरे नीन नीन गदहरा आजकाल बोर्डे मा से बल्ब जलाए लिया थी बटन टीप के, अ तू एतना डरात हो? जा ये जिज्जी। जा ललका बहिनी, तोहरे हँसी आवत बाटे, और जानी बिजुली के नाव सुन के हमार सिट्टी पिट्टी गुम होइ जात है। अरे जा जिज्जी, काहे कहो? का बताई ललका बहिनी, 3 साल होत बा जब ये घरा बना रहा हमार नौका, का तुमसे बतौबे करी, उहे घरा बना रहा, तो दीपावली आ रही है, तो हम कहन कि हे ननकुआ, सबके जुगनाही बत्ती लगावत हिन छता पे, तहूँ जलायाव। तो बहिनी मंगायो, और मंगायो, और कहन कि तरवा जोर लगावा जाए, जानियो, अब उहे लगावत रहन, और उ गवा तार लगावे बोर्डवा में वही, और हम हथवा मुँहवा लपेट के ऐसे कहन कि ऐसे लपेट लपेट ला, छता भरे फैलाई। आ जानी बहिनी, वही हथवा में लपेटे रहन है ऐसे ऐसे। तो झिनकुआ काव कहत बा, "हे अम्मा, हे अम्मा, अब्बे तोहरे हथवा में बत्ती जले।" जानी बहिनी, अब बहिनी हमें काव पता कि काव होइ जाए। अरे जिज्जी, तो वसे काव भवा, वसे थोड़ा कुछ भवा होए। अरे जा ये ललका, उ दहिजरा का पूत कहिस कि अम्मा अब्बे तोरे हथवा में बत्ती जले, और हम का जानी का हुआ कुछ होए, और गवा उ बोर्डवा में तरवा लगाए दिहिस। अब बहिनी, जवन मेर हमरे हथवा में, आ तरवा वही रहा, कहूँ रहा कटा, जानियो, और हम जानी ना पायो। आ जवन मेर झटकिस बहिनी कि खड़ा गिरे उताने हम पट्ट से। तो हमार बिटिया ही खड़ी रही, दौरी, कहिस देखा हो देखा अम्मा का होइगा। और जैसे हमका पकड़िस तैसे उहा उल्टी गए। अरे जा ये जिज्जी, ता का भा जिज्जी? अरे ललका बहिनी ना पूछा, ऊ पटकाई पटके रही बिजुलिया कि तुमसे का बताई हम। फुरे हो जिज्जी। अरे जा ये ललका बहिनी, जवन दशा भई रही तुमसे का बताई। आ हमरे झनगुआ जवन बा, ऊ भगवती काटा, ऊ का सोचत बा कि मारे खुशी के मारे हम लोटत हई। अरे दैया रे दैया, जा हो जिज्जी, तब का भा जिज्जी? अरे होए का बहिनी, तब इहे जान लिया कि वह हमार बड़की बिटिया वही खड़ी रही। तब उ कहिस कि अरे भगवती काटे तरवा निकार, अम्मा के बिजुली मार देहे बा। अरे भल होए जिज्जी कि उ जान गए है। हाँ बहिनी, तब इहे जान लिया कि जल्दी जल्दी बोर्डे मा से तार निकारिस, तब कहूँ जाए के बिजुली छोड़िस हमरे सबका। हाँ जिज्जी, उ तो कहा भगवान सोझ रहे, भगवान खिया कुछ बिगाड़े ना रहू, जाना कुछ भवा ना, बच गए सही सलामत। हाँ ललका बहिनी, तब्बे से जानी, तब्बे से हम बिजुली से बहुत सावधान रही थी। अरे हाँ जिज्जी, सही कहो जिज्जी, बिजली उजली ऐसन चीज होबे करे कि उसे बहुत सावधानी बरते के परत है। जानती है, देखती है जिज्जी, कितना जगह कितना कितना दुर्घटना हो जात है, तार गिर जाए और कुछ हो जाए, दुनिया भर के तो सुनाई परत है। हाँ हो ललका बहिनी, सावधानी बहुत जरूरी है ये बाटे। अरे ललका बहिनी, तब्बे से वो दिन हमका भूलत नाय। आ जानी बहिनी, जब कब्बो हम अकेले में बैठी रही थी ना, तो जब हँसाए जाई थी ना वह बतिया, तो हमरे झूरे हँसी आवत है, ये जान लियो। भल कहती है जिज्जी, अरे जिज्जी, अबहीं के हँसी तो तिनची नीक लागी। हाँ हो ललका बहिनी, ई सब तो हुआ जावा करत है जानियो। और अपने सबका इहे चाहबे करी कि अपन थोरन में खुशी रहा जाए, हँसत मुस्कुरावा करत रहा जाए। अरे ललका बहिनी, अबहीं के मूड फ्रेश होइ गवा, इहे जान लिया। तो बहिनी, अबहीं हमें खनवा वनवा नाहीं बनाए बाटे, और तुहू आइ गए हो मौके से, तो एक आध गवनई सुनाइ नाहीं देतू? अरे जा हे जीजी, तोहरा मूड बहुत जल्दी रंगीन होइ जात है। अच्छा चला, लिया चला सुनाइ देत है गवनैया तुमका। कान्हा बकैया से, कान्हा बकैया से, चले पग चार हो मथनिया से डोरी थामे, हो मथनिया के डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे, नंद कुमार हो मथनिया के डोरी थामे। आधी आधी रात चंदा मामा के बोलावेला, हंस मुस्काए माँ यशोदा के रिझावेला, हंस मुस्काए माँ यशोदा के रिझावेला। नंद बाबा व्याकुल भइले, नंद बाबा व्याकुल भइले, लेहले अकबार हो मथनिया से डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे, नंद कुमार हो मथनिया के डोरी थामे। कान्हा बकैया से, कान्हा बकैया से, चले पग चार हो मथनिया के डोरी थामे, जय हो मथनिया के डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे। यमुना किनारे श्याम गैया चरावेला, वृंदावन सखी संग रास रचावेला। यमुना किनारे श्याम गैया चरावेला, वृंदावन सखी संग रास रचावेला। बंसी की धुन सुन, बंसी की धुन सुन, छाई बहार हो मथनिया के डोरी थामे, मथनिया के डोरी थामे, यशोदा के लाल हो मथनिया के डोरी थामे। अरे ललका बहिनी, मारी जीव खुश कइ दिउ हमार। चला ए ललका बहिनी, अब चलत हई, इहे तोहार गवनई सीखब और गाय गाय खाना बनाउब। हाँ ललका जिज्जी, चली अब हमहू चली, ननकवा बप्पा आए हुइहैं, खाना वाना दी खाए वाए का, नहीं कहिहैं कहाँ चली गए। अरे भैया, लखत का भया, अगर गनवा पसंद आए होए तो ऐसे खूब बढ़िया नीक नीक गाना सुने के ताई चैनल को हमें सब्सक्राइब कर लिया जाए। और हाँ भैया, यही लागे वीडियो का लाइक, शेयर और कमेंटो कर दिया जाए।